तू जानत है, तोहिन का बेहोश होए आवत है, हमहू का बेहोश होए आवत है। पकड़ नहीं सकतो, गिर जाबे। नहीं वो। और मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? अरे अब हमसे सपरत ना है ना, हम कही थे अलगी बिलगा कइ देओ। अरे जिसकी बीबी माटी उसका भी बड़ा नाम है। अरे बिस्तर पे बिठा दो, गद्दे का क्या काम है? तू चुप्पे रहो, हमेशा हमका गाना के बहाने मोटी छोटी कहा करत हैं। अरे चुप रहा तू बौरानी हो। अरे मोटी छोटी कही बाटे वाला अमिताभ बच्चन वाला गाना नहीं जानती हो? अरे हम सब जानी थे, हम इनका कहा थो तू इतने खराब रहन तो दूसर बियाह कइ ले होते हो। तू बुरा मान जाती हो भाई, तू अतना दिन से हमें ना जान पायो, अतना दिन से साथे रही थे। अरे हम जाने थे तुम्हें, एक तो वो महारानी जब ले घर में अलगी बिलगा ना करवाए दे हैं, तब ले शांति से ना बैठी हैं। देखो तू बहुत ज्यादा दूसरे के ताईं परेशान ना हुआ करो, हम तो खुश हन, हम तोहे मोहाई, तू हमें मोहातू बस। हम तो नाहीं खुश हन ना। अरे भाई, अबहीं पतोहिया का कै दिन भा, 4 दिन भा आए, ठीक है, काल के बिटिया, आपन बिटिया होते तो का करतू? वैसे देख लियो, थोड़ा 4 दिन एडजस्ट कर लियो। और वही देखम तो एकदम टनटन है तू, काहे परेशान हो, दुइ काम तुहिन कर लिया करो। हाँ, तू हमेशा उन्हीं की तरफ रहो, कबो हमरी तरफ ना रही हो। अरे यमन हमरे तोहरे तरफ वाली कौन बात है, हम तो बस ई कही घर में सुमत बनी रहा है, जय दिन चले बे, चले बे, नहीं समाज का कहे बताओ। अच्छा, जब हम उनके खेतब रहन ना, तो हमरे दुई गदहरा होइ गए रहे, और अब उन नान मुन बच्चा नहीं ना, बड़ी होइ गई हैं, बियाह होइ गा बा उनके। वो जमाना दूसर रहा, आजकल के पतोहियन का कुछ कह दियो ना, देखा तू झव केस आवत है। अरे कुछ कह धइ ले ना, या झूठे केस में फंसा दे, तो चलबा दोनों परानी हुआ के चक्की पिसबे। ठीक है, तो यही माँ शांति से जैसे जोन होत बा हुए दियो। बाकी इतनी समझदार बा, देखो अपन दुई परानी एडजस्ट है कि ना है, हमें तुम्हें का चाहिए बुढ़ापी बेरा, दुई कौर खाना मिल जाए खाए के फुर्सत, ना करिए धरिया, दुई रोटी पुआ लिहू, खा लेबे, काहे परेशान रहा तू? हाँ, एकरे सबके तई उनके अकिल बाय कि हमारा ई तोहारे उमे इनके अकिल नाय पुरवत, खाली आग लगावे जानत है बस। आपन टहल करे का कह दो तो दिन भर करा करिए, और अगर हम कुछ कह दी तो फिर सर दर्द होता है, पेट दर्द होता है, बुखार धइली, हर बहाना बतावा करी। अरे भाई, वो तोहार टहलिया नहीं करती नहीं है, काहे तो परेशान हो? अरे ना करे, हमहू तुम आपन बना खा लेबे, काहे परेशान हो तू उनके? उनके बस चलत ना तो बियाहे के 6 महीना बादन अलगी बिलगा करवा देती। और सुन ले गड़बड़, अब उनके साथे हमार बीते ना, हमार खून सुखाए गवा बाय, अब अलगी बिलगा करवा दो बस। अरे भाई, गउँवा देसवा में बेइज्जती ना कराओ। हाँ, अलगी बिलगा करवाए दो, हमहू यही चाही। ई दिनों रात की खइये से हम तंग आ चुकी है, न उठत देख सको, न बैठत देख सको, बस 24 घंटा झंझट करे रहो। हम कौनो मशीन न ठहरी कि दिनों रात काम इन करा करी। और अलगी बिलगा करवाए दो, तोहरो लिए ठीक रहे और हमरो लिए ठीक रहे। हाँ, हमहू यही चाहित है कि अलगी बिलगा हो जाए। हमहू यही चाहित, हम तुमसे तंग आए गए। तो हम कौन तुमसे बहुत सुखी हम सुकून से रही। चुप, चुप, चुप। तू सास पतोह दिन भर ये लड़ लड़ के हमार जीवन नरक कर दे हो। हमार जिंदगी झंड होई के बात है सबके चक्कर में। लड़ लियो, अब अलगी बिलगा अब होई जाए ना, तब है फलाने हियाँ खाना खाइए, नहीं चाहत है दारू पी कहीं कहूँ पड़ा रही है। और सुन लियो पतोहिया तू, सुभाष का बला लियो, जौन कुछ हुआ बराबर बराबर दोनों जने बांट लियो, काल कहीं ना कहे रहा है कि हमें कुछ नहीं मिला। और जाए बा हम चौधरी के बला लेके आई बाटे, आज फैसला होई गई। मिल गया शांति, पाई गयो सुकून। अब अलगी बिलगा होइन के रहे, गए हैं चौधरी का बुलावे। शांति हमें नहीं, शांति तुहें चाहत रहा, तो इन तो चाहत रहे बंटवारा हो जाए। गए हैं चौधरी का बुलावे, आवे दियो, डराए थोड़ो ना है, हो जाए दो बंटवारा। कहाँ हो? पता नहीं खेतवा में का करा करत हैं, दिन भर करत करत मर जाए और घर में कौनो रोटी नहीं ना। बाप महतारी हुआँ अलगी बिलगा करवावत है और अपना खेते में मरा जाता है। कहाँ हो? दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन में समाया, काहे का दुनिया कहाँ गए हो? सुनाई नहीं पड़त बाय? कहाँ हो? क्या है भरी दोपहरियो हमें गोहरावत बाय? मेहररुआ पानी वानी लेके आई बाय। कहाँ रहे हो? सुनाई नहीं पड़त बाय। दिन भर बस ये मरो, घर में कौनो जरूरत ही नहीं ना। चलो तोहर महतारी बाप हुआँ अलगी बिलगा करावत और चौधरी के बुलाए गए हैं, हमसे कहीं तू का बुलाए लाई। हमें तो पता रहा एक दिन ई दिन देखे का पड़े। तूसे कई बार कही कि घर पे ना ध्यान दे, लेकिन तू मरा जाओ ये खेते में काम करत करत। अबहीं सबेरवा आए ना तो अम्मा बाबू सबही ठीक रहे, सब कुछ ठीक रहा, कस कई बवाल होइगा? तो चलो दुआरे बस, चौधरी लोग आवत हैं, चलो अलगी विलगा करवाए दो बस। ए भगवान। का हो गड़बड़? कस बात ई आए कि वहीं 4 दिन भवा बियाहे का, अलगी बिलगा नौबत आए गए? पतोहवा ज्यादा परेशान करती है। अरे का बताई प्रधान जी, हमारे घर इतना करकसा कुछ कुछ लाग रहा था कि हम एकदम परेशान हो गए। ई मान के चलो कि हम 70 के पी के आई थे और यही दुइ महारानी हमार सब नशा उतार देते ने। अब बताओ, 70 इनके बाप से ली कि उनके बाप से ली? हमें सबसे बड़ा दर्द यही है। प्रधान, जो बुढ़िया बा ना, बहुत दुष्ट बाटे। अच्छा गड़बड़ भैया, जब यस बात है तो अपने बेटौना पतोहियो के बुलाओ। हाँ प्रधान जी, सही कहत हो, आज तू वारा न्यारा कराए दो बस, हम एक पतोहिया से तंग आए गए हैं। इनके बेटवा और पतोहिया दुइनो करकसिया हैं, तब ना समझो इनका। अच्छा। हाँ, हाँ, अलगी बिलगा कराए दो, ई के हम हाथी के मुँह नहीं देखा चाहिए। तो हम कौन तोहर मुँह देखा चाहिए थे? आई हैं बड़ी। प्रधान जी, कहे रहे ना, दुइनो करकसिया हैं। कहाँ फंस गए हैं भैया? जैसे इनके चेहरा बड़ा नीक है, हम देखब। तो के कहाँ से देखेगा? अरे चुप रहो महारानी, चुप रहो। बाबू, ए बाबू, का भा, अम्मा काहे मन की हैं? हम भैया कुछ जाने नहीं, पर जौन मन कहा तो हम दोनों जने प्रधान के सामने बतिया लियो, हम कुछ ना बोले। प्रधान जी, हमरे बिहाय के हंडा और सगरो चीज जेवर रख ली, जब मांगी थे तो कहत अलग हो जाओ। हम ई खइया से बहुत परेशान हो गए हैं, ना जाए हो तो वारा न्यारा से कही दो। प्रधान, परेशान तो हमहू हन, बाबू हमरे थोड़ा आदत नहीं ठीक बा हो, रोज दारू पी के आई हैं, मेहरारू हमरे उल्टा सीधा बोलत है, गाली गलौज करत है, वही हम अम्मा से नहीं बर्दाश्त होत, अम्मा वही भुनुन भुनुन लगाए रहत है। आहा, अब होई गए जोरू के गुलाम। पहिले कहत रहे अम्मा अम्मा, अब कहत हो मेहरारू मेहरारू, मेहरारुअन की तरफ रहो। तू बोलते नाही कुछु, तलहा यस मुँह बाय बैठा हो, पाल पोस के इतना बड़ा किया और अब जोरू के गुलाम हुए बैठे हैं। और जौन चीज जेवर कहत यहाँ, कोई जनते नाही का? सब जाए जाए नैहरे में रख के आई हैं और हमरे ऊपर लांछन लगावत हैं। झूठ बोले का कह दो बस, झूठ बोले में नंबरी किए हैं पीएचडी। ये रहे। देखो प्रधान जी, देहे में एनर्जी कौनो कमी ना बा, लेकिन खाली लड़े में। दो रोटी नहीं पोए सकती। मान लो पतोहिया के तबीयत खराब बा, कौनो दिक्कत बाटे, तो ये काम नहीं कर सकती। इनका मतलब बा पतोहिया आएगा तो दिन भर मशीन ये जूझी रहे, जूझी रहे, जूझी रहे। अरे करत होती तो एक दिन ना होत। सही बात है, सही। आखिर तू तंग कौने चीज से हो यार? हमें नहीं देवी के कृपा से हम तंग हैं। अच्छा, अच्छा, तू हो सुभाष, कौने चीज से परेशान हो? प्रधान जी, सेम टू यू, बापूत। तोहरन जाति तो ई सब होते न बाय, बस अपने महतारी के तरफदारी करेउ, कबो हमरे तरफ रहत हो? प्रधान जी, आज अलगे हुलगा करवाए दो, वरना हम कबो खा लेबे जहर। तू काहे खा लेबू जहर? जहर हमहीं न खा ली। चार मनई देखिए तो भी यही कहिए कि सास जहर देके बहुरिया का मार डाले। अरे हाथी, ए हाथी, मरियो तू। प्रधान जी, केहू पियत है का दारुया? प्रधान जी, नाटक करे बा। धत सारे ने। अरे बेहोश भई बा यार, तना करकसा देख के केना मरे लागी। अम्मा बेहोश हो गई। वाह अम्मा वाह, हम तो जानत रहन कि तू अब्बे बेहोश होई हो। अरे तोहार नाटक सबही जानत है, तू जानत है तोहिन का बेहोश होए आवत है, हमहू का बेहोश होए आवत है। पकड़ नहीं सकता, गिर जाबे। नहीं वो, अरे, पर रहा दो, रहा दो। अरे रुको, रहा दे पतोहिया, रहा दे। अरे बेहोश ना हुआ, काहे टाइम नौटंकी करता हो? देखो यार, महतारी अपने। अम्मा? अरे उठ हथिनिया हमार। अरे सुन, उठ, प्रधान तोहरे हक में फैसला सुनाई है, काहे कहे गई नाटक के, सब प्रधान जानत है। हाँ? हाँ। प्रधान हमरे हक में फैसला सुनाई है? हाँ। हाँ। पहले बतावे करा ना, का करे इतना नाटक करी, काहे अपन कपड़ा गंदा करी? कपड़ा गंदा हो गया अम्मा? अब तो भैया धोवे के तो हम ही सब है। देखियो प्रधान जी। है नकली है। अरे पतोहिया धोए दे। जीते जी इनसे हम कपड़ा ना धुलइबे। और प्रधान जी, तू फैसला सुनाओ, जाई हम अपने घरे। प्रधान जी, तू अलगी बिलगा करवाए दो बस। हम दुबरान नहीं है तोहार कपड़ा धुले के ताई, अच्छा? अच्छा, चुप रहो। अपने कपड़ा ना धुलबे तोहार। अरे ना धो। चुप रहा अम्मा, तू ही चुप हो जा, जानत मेहरारू है, हम नहीं बाजी तो तू कहा। शांत रहा, बस अब फाइनल होता है। चला, फाइनल। अच्छा। तो कैसे का? खेत बा, आधा आधा बंटवा दियो। हाँ। बस छुट्टी करो, चली, देर होत बा। अच्छा, अच्छा। तो गड़बड़ भैया, कई बीघा खेत है? 1 बीघा बा। अच्छा, तो 10 बिस्सा इनका दे दीन जाए। हाँ। अब 10 बिस्सा इनका दे दीन जाए। हाँ, करकसर फुर्सत मिले बा। और बगिया जौन हो, वो का आधा आधा कर दियो। चार पेड़ बा, दो पेड़ ये ले ले, दो पेड़ ये ले ले। हम बापू तो ऐसा रह जाबे। बाबू जौन लौचवा बाटे, ओकर बाद में बटबो। अरे तुहिन का दे दइहैं यार। चलो, नहीं, नहीं। अपने मूड़े पर लेके जइहैं यार। मेहररुआ कहत रही और हमें कुछ मतलब है नहीं ना। हे भैया, मरे के बाद सब तोहरे आटे। 4 दिन का जिंदगी बा, यही महस चलियो। का प्रधान जी? तो ठीक है, फाइनल है। हाँ। आधा इनका दे दियो, आधा इनका दे दियो। हाँ। तोहें सबका कौनो तरह तो नहीं बा बाप पूत का? हाँ, हमें सबका का है प्रधान जी, एक क्वार्टर बाबू लावत है, वह हम दोनों जने मार ली थे। ये तो बर्बादन है बापू। अच्छा, हाँ। क्वार्टरवा लावत हो? हाँ प्रधान जी, दिन भर ये दोनों जने गम देत हिन और संझा का हम दो जने बाप पूत मिलके गम भुलाए देत है। हाँ प्रधान जी, ये दो जने गम देत हिन, हम दो जने ओकर मिटाल के रम लीत है। अच्छा, अच्छा। हाँ। तो ढेर लावत हो कि थोड़े मुअर? प्रधान जी, तुम चाहत हो तो बताओ। वही, जैसे ज्यादा रहे, बलाए लीन करो। हाँ, ठीक है, आगे बलाए लेबे, बलाए लेबे आज सुबह। हाँ, तो ठीक। फाइनल है ना सब अब? हाँ, हाँ, आधी बगिया, आधा खेत, तो ठीक है। हाँ, ठीक है। चलो प्रधान जी, फिर होएगा फैसला। अब चलिए, कुछ इनका सामान वामान जो हाजिर है, संझा दो रोटी ना मिले खाए का। सवाचे रहे हो। हाँ। प्रधान जी, चलो कहूँ बैठा जाए, चिकना की व्यवस्था किया जाए, कब काम आई? अरे, अरे, चलो।